चमत्कारी? एपर जे बैठ जात ना, कबो झूठ ना बोलत। ई तो फिर हमरे बस के ना है ना भाई, हम झूठ सारा दिन बोलत रही थे यार। जौन चीज देखा चाहे देख लेबा बैठे बैठे। है। अच्छा ई बतावा। हाँ। आसमान दिखाता है? आ यार, आसमान तो दिखावे करे। देखा, सही बोलता है। आसमान में तोका बदरी दिखाती है। कहो प्रेम भाई, कैसे बहुत उदास बैठा है? का करी यार, अबे नया नया बियाह बा, बहुत परेशानी होती है यार। नहीं। और का यार? नए बियाह में तो यार ज्यादा मजा आवत। चुप रहता यार, मजा आवत जौन आटे, कमाई धमाई का एको पैसा खाइए नहीं ना यार। कुछ कमा धमा ना। जौन कमान धमान रहे यार, सब बियाहन में लाग गए। मेहरारू खाली लिपस्टिक, क्रीम, पाउडर सब खतम हो गया है भाई। कैसे? आए कैसे का, लगा लगा खतम कर डाए हैं, और का? जौन अबे बियाह में इतना भरवाए रहे। अरे यार, सब खतम हो गया, एक महीना बियाह भय हो गया। हमहू तो यार परेशान है। ऊ कैसे? यार, हमार ढेर दिन हो गया बियाह भय, कमाई धमाई होत ना न कतौ। हाँ, जहाँ नरेगा जात रहे यार, तबो जौन आटे बंद होइए नरेगा कमो यार, पैसे उसे कुछ आऊ भइए नहीं ना यार कतौ से। जानता है? बतावा। एक जुगाड़ है। बताते हैं यार। हाँ, नया नया बियाह भा है। हाँ, वो तो है ही है। कुर्सी उर्सी बियाह में पाए रहे? हाँ, कुर्सी मिली रही। बस उहे तू जा कुर्सी लाओ, हम साइकिल। का करबे? अरे हम ओके आगे बताओ तो का जुगाड़, पैसा कमाए होए। चला ठीक है, जाते ही ले आवे। जा लेके आवा। मेहरारू नहीं जाने पावे, हैं? ठीक है। हाँ। पता ना केथा बिना यार कुर्सिया मंगाए बाटे उ। चला लागत है पार्टी सार्टी है, हमका का खाए पी के आपे मस्त होबू ही। अबे अउबे ना आए भाई यार, आ गया। का बाबू? लादी? केथा बिना? लदब्या तो यार बताओ तो। ले लाद दी। चल अब गाँव गाँव टहरे के। गाँव गाँव टहरे का, का कुर्सिये लेके हम आए? अरे चलब्या तो। चला। एका बेच के ना, तब पैसा मिले। चुप रहा यार, एका बेचे बिना मंगवाए हा तू। अरे दिमाग लगाओ, सस्ती वाली लाके घरे रख दे, हमारे वो न बिगड़े। चला, अगर न बिचाए तो मारो खाब घरे आज, पूछे मेहरारू तो। जब ये खर्चो चले के चाहे। चला, अच्छा, लाई चला। कुर्सी ले लो, कुर्सी। अरे कुछ गोरउबो करबे यार, कि जान तो ऐसे साथे रह के बड़कवा है। रुका, तब चल्लात है, रुका। चल्ला। कुर्सी ले लो, कुर्सी। आपके गांव में, शहर में आ गया है बढ़िया ब्रांडेड कुर्सी, लाल लाल। कुर्सी ले लो, कुर्सी। खड़े रहे ना, बैठे पता लागे। ए भाई, ये रुका तो हो। का बा हो? का बेचत है? तोहका देखा, नैने इतनी बड़ी कुर्सी बेचत ही। ए, कितने में देता है? भैया, 10,000 का एक कुर्सी, 30,000 का तीन कुर्सी। इतनी महंगी? और का? का खासियत क्या है? लाल लाल जौन है। पहले नंबर तो लाल ही है। हाँ। दूसरे नंबर एकरे चार गोड़ है। हाँ, तीसरे नंबर? तीसरे नंबर ए पर बैठे के देखत जगह बहुत ही है। चौथे नंबर? और चौथे नंबर तो देखत है, एमे हवा आवत जात रहत है। पाँचवें नंबर? पाँचवें नंबर चुप रहा यार, ये इतना है। लेकिन यार, ई सब तो हर कुर्सी की बात रहत है ना? हर कुर्सी की बात ना है, हमार कुर्सी अलग है, लेक होत बतावा। सुना, बेचत है, तहीं से आराम से बेचा, समझे? अरे यार, आराम से तो बोलता ही। कितने के लेबे भाई, तू बतावा, उनका जाए दे। महंग देता ज्यादा यार, तहीं से कम बतावा यार। ले ले, 5,000 के ले ले। ए, तू चुप्पे रह, बता देता ही, आप हिस्सा ले लेता, हमारा हिस्सा छोड़ देता, 10,000 लागे। इतने में ना ले फिर भाई। अच्छा चलो, 9,000 ले ले, 5,000 हम ले ले, 4,000 इनका। ई कैसन भाई, तार सबके समझ में ना आवता है कुछ। अरे यार, नहीं कम कराए, करे रहन, 5,000 में देत रहन, तो हम इनके 1,000 कम कर दिए। भाई, लेकिन हम लेब ना, तू सब जाइए भाई। अरे यार, ले ले, इतनी देर रुकवाए यार, ले ले, एक ही कुर्सी ले। भाग, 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 भाग। जबरदस्ती कुर्सी बेचे जात है। जात है। रेट बताओ, बेच के ले। तनिक कम बताओ, तो लेबो करे आदमी। भाई, लिया क्या है, जौने गाँव मार दीस हमका जौन आटा। अबे, नया दिमाग लगाओ तो बोले जिन ज्यादा है। बतौबे दिमाग मरवा जाए तो अब दिमाग बतावत है। वाह, देखात बा एक आदमी, देखा। हाँ यार, देखात तो बा। ओका ई बता दीन जाए कि चमत्कारी कुर्सी है, पर बैठे के बाद ई अगड़म बगड़म बताए के बा। तो बेचे होए महंग, तो बेचे, वो थोड़ी क्यों लेंगे भाई, 10,000 का? चला ठीक है, लगावा जुगाड़, अब के हम ना मार खाब, तोहको मार खवाउब। आवा। ऐ कुर्सी है, ऐसे लेके बाद बैठा, कुर्सी, कुर्सी ले लिया। अरे चमत्कारी कुर्सी, चमत्कारी। का बेचत है? कुर्सी बेचत है भैया। तो का बा, लाइक बेचता है? अरे चमत्कारी कुर्सी है। भैया, चमत्कार? भैया बिना चिल्लाए बिचावे ना करे कुर्सी है हमारे सब। अच्छा, अल्लात है तो आदमी सुनत हन तो लेत हन। तब? ई तो पुरानी परंपरा है, अल्लाए पे आदमी आवत हन दौड़ के। तो फिर लेवे के नहीं? ई सब कुर्सी हमरे पसंद का नाई ने। अरे यार, चमत्कारी कुर्सी है भैया। चमत्कारी? ए पर जे बैठ जात ना, कबो झूठ ना बोलत। ई तो फिर हमरे बस के नाई ना भा, हम झूठ सारा दिन बोलत रही थे यार। जौन चीज देखा चाहबा, देख लेबा बैठे बैठे इनसे। हैं? अब मान ला खड़ा रहा तो ना दिखाई? अब बैठबे तब दिखाई यार, ए पर। यो सही कहता है यार। जानता है, एकदम हालू किया, अगर चाहे मूड़े ढक ले जा सकत है। अरे यार, का हुआ तो तुहूँ से मूड़े पे लइके टहरा, का करे साइकिल पे ला दे यार। अरे नहीं, हम दू जने ही ना, कुर्सी तीन थे यार। चपर चपर खाए लेबू गुटखा, बस ये बोले ढंग ना रहे। निकाल, निकाल। ना बा यार, बैरी डंडुई है खाए। निकाल। ये। एक निकाला यार। यार, तुम इतना गरमा काहे रहे हो? अब एका का करी हो? बैठा है बे। ए, बैठ गए। अच्छा ही बतावा। हाँ। अपने मेहरारू डराते हैं? अरे यार, कहाँ उनसे डराब? झूठ बोलता है ई बात तू। अरे यार, ना झूठ बोलता ही। झूठ बोलते, तू डरात है। जब मेहरारू नमो ले तबे तो मुँह के रंगे बदलिया। एपा बैठे के बाद झूठ बोल ही नहीं सकते। अरे यार, तनी तनी डराई। तो देख के अच्छा ही बतावा। हाँ। आसमान दिखाता है? आ यार, आसमान तो दिखावे करे। तेका सही बोलता है। आसमान में तोका बदरी दिखाती है? बदरी तो ना दिखाते यार। हाँ, एकदम साफ है। तोका तरई दिखाती है कि नहीं आसमान में? दिनम कवन तरई दिखाए बे, हैं? देखे, सही बोलता है, एकदम सही बोलता है। एकदम सही बोलता है। देखा, सब सही दिखाता है ना। आ त का ए पर से उठ जाब त देखाबे न करे? अरे सही ना बोल पाबे, झूठो बोल देबे फिर ओमा ना। तब उठ जाबे, झूठो बोल सकत है कि नहीं? हाँ, लेकिन यार कुर्सी में तोहरे दम ढेकार ना आई बा। बहुत दम है। कवन दम है? हम बैठा है बे, ऐसन लचलचात है। हाँ, मेहररुआ कंचित बैठ गए ना, तो निपुर गए कुर्सी है। नहीं यार भैया, निपुरे ना, बहुत मजबूत कुर्सी है, बियाहे में पारे मऊ। एक बात यह है लेकिन भाई। बतावा। ये पा हम बैठ गया ही। हाँ। तो तू से जैसे हमार चेला चापड़ लागत है। महाराजा लगबे करबे यार, कुर्सिया वैसन है। और का, कुर्सिया जेकर नाम है चमत्कारी कुर्सी। माने के पड़े यार, अबे कह दी तू गोड़ पकड़े है, कह दी जान ला कंधा फांद। अरे तो इस पर बैठे के बाद ऐसे सबका लगबे करत है। अच्छा, बताओ भैया। हाँ। मेहररुआ तो बहुत मोट ओट गया है का? अब काहे के मेहररुआ के तोहार का मैटर है, बतावा? जौन कहा ता बैठे टूट गए। अरे हम दुइनो मिला बैठ ले तो टूट जाए यार। अरे भैया, एक मनई जगह दो मनई बैठबे टूटे ना। फालतू के बात करत है। बोला देता मलकिनों का, देख के उन्हें पसंद कर लेती थी। मालकिन वालकिन ना, ये तोहरा से एक चक्कर में। अच्छा ही बताओ, तोरे पीछे बांस के कोठी है कि नहीं? अरे यार, देख के कहा था बांस के कोठी है कि नहीं? ये झूठ बोलता है, का मतलब है? कम बोला ना, एक कंधा मारब ना। ये कुर्सी उर्सी हम ना ले, लेके जा पर। ले ले भैया। का ले ली यार? ले ले भाई, दिन भर से घूमत है, अब एक को बोहनी भवे न भाई। अरे तो यार, तब का भाई, एक दिन और घूमा यार। ना है यार भैया, ले ले यार, तोरे ताई 8000 में लगा दे, कुल 10,000 के बेचत रहे। 8000 के हो? और का, एक कुर्सी 8000 के है। मतलब हम तोका पागल लागत ही, हैं? पागल नहीं लागत है भैया हमका। तब का लागत है? एक काम करा, कुर्सी उठावा, हुआं से निकल ले। ले ले भैया। कौनो हम लंठ लागत ही? तोहरे कारण मार खात ही हम। वाह, वाह करता है बे। भैया ले ले 7000 के। बोलो लाइक निकल, निकल ना भाई, ऐसे ठुसिया ही ठुसिया हो ना। इन्हों को मारे रखी, हमका मारे हैं। चुप रह यार, मेरा बता देंगे जाके। चला जा ना भाई, गांजा ही लाके भैया बे मनई। चला, ऐसे तो है, साउथ है, कतौ नहीं बिचाए। चला अच्छा। पता नहीं कहाँ से आ गई ये कुर्सा ले, आज चमत्कारी कुर्सा दिखावे आए हैं।